जाती बा। हाँ बहिनी, चलत हई, हमहू जानत हई दिया बाती बारे के जूनी होती है। तो हो जिज्जी, अबहीं लकड़ी कंडी लावे किया है, ना तो अगिया कैसे बरे? ए ललका जिज्जी, हमहू के लियाए चलू, लकड़िया कंडिया लावे, हमहू तो खनवा पियनवा बनवे के है। अच्छा, चला तीनों जनी हाली हाली। हेलो। हाँ माई। हाँ बहिनी। हाँ माई, नमस्ते। अरे खुश रहा, खुश रहा बहिनी, सदा सुहागिन रहा। और बतावा बच्चा जियरा का हाल चाल? का बताई माई, बूढ़ा हमरे रोज चर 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 नाधे रहा थी, उठ भी नहीं है। एकदम हमार तो जीव कचाई गवा बा। अरे बहिनी, तो झूठे डेरात हो, जब ज्यादा ढेर बोले ना तो उठ के भिन्नही भिन्नही चार लपोटा लगाई देवा कर। अगर लात दू ठी दे देबे ना, तब अघाई जइहें भतार काटो। पूरा माई, ऐसे कह देई। मुला ये अम्मा, हमरे डर लागत है। अरे बिटिया, तू डरावा ना करा, तू बिटिया केकै हऊ? हमारी हऊ बहिनी, प्रभावती के बिटिया हऊ, प्रभावती के। हाँ? ये बच्चा, हम तुमका अच्छे शिक्षा देती है, जानो, कुछ ज्यादा इयर बेड़ा बतकही करे तो दुई लात लगाई देवा कर। ए माई, बर्तनवा उर्तनवा नाय मजती, सारा दिन केवल आर्डर पे आर्डर लगइहैं और सारा दिन घरे घरे घर दुआरिया देइहैं। इहो न कहिहैं लावा बैठी उठी है सारा दिन, हम लावा तंची बहारे बटोर देई दुआर मुहार, कुछ नाय करती माई एक्को तिरिन। हाँ बहिनी, बर्तनवा नाय माजती? हाँ माई, नाय माजती। का करे, तू ही माजे लागत हू। नहीं लेवा करा, अपना खाई लेवा करा, अपने गदहरन का खवाई देवा करा, अब मनसेधू खवाई दा, अब बूढ़ो के दई दा। ओकरे बाद चुपाई मारी के अपन जाई के वली जावा करा ओढ़र बनाई के। हाँ, जब ओढ़राई के वली जाबू तो केहू कुछ ना कह पाए। तब सात फेरी गज कहे, बूढ़ा मजबे धोबे करिहे तहार। हाँ माई फुरे। ए तबे और का बहिनी, का हम गलत सहूर देबे अपनी बिटिया का? अरे मोरे दैया रे दैया, हे मोरे बापा, बूढ़ा टूढ़ा का देखा, कवन सहूर सिखवती है अपने बिटिया का। आऊ हो जिज्जी, देखती हऊ, काव काव कहती है। ए बहिनी, काव बताई, बूढ़ो छठियाई गए हैं यही उमिरिया में है। मनई कहत ना, बुढ़ापा में बुढ़वे बुढ़िया छठियाई जात है, तो बूढ़ा छठियाई गई बहिनी, छठियाए। ई सहूर तो एक्को महीना नाई टिहटी केउ जनी ससुरारी में है, भागी भागी नैहरवे के आवत ही। और जहिया बैठे बैठे खाई है, तो ससुरारी में टहल घुसकावे के मन कहे। काऊ हो जीजी? लिया बहिनी, कहियो कहियो मन कहा करे ना, तो जिन बनावा कर खाब पियब। हाँ, उन्हीं पाहुन से मंगाई लेवा कर समोसा, चाट, फुलकी, और वह खाई लेवा कर। और कह दे कि हमार तबियत ना सही बा, हम खाब पानी ना बनाए पाओ। और जानती नहीं है बहिनी, जाड़ा पालक महीना हुए, बहिनी बड़ी जोर जाड़ी होत बा। हाँ माई, जड़वा तो होबे करत बा। अरे माई, पनिया छुअत हमरे डरी लागत है, जैसे लागत है कहाँ हथवा हथवा कट के चुई जाए माई, अब्बे बर्तन वर्तन माजत की। वह तो कहत है बहिनी, जिन उठा कर। अइये माई, अपना एक्को टहल न घुसकइहे, अपने बिटिया को न कहिए कि जे कुछ भौजी के सथवा कराई ले, उहो कुछ न कहे माई। वह तो कहत है बहिनी, जब गोहरावे आवे उठबे न कीन करा, बोलाबे न करा, सन्न मारी लेवा कर। हाँ, सात फेरी गज के तो माई बिटिया बनौबे खाब करिहैं। हुआ देखा, बिटिया वन के, बेटवा वन के, भतार वन के, तोहरे पेट भारू भय बा। तो का करी माई, हमरे भुखिया लागत है तो हम बनाई ना। अरे माई हमार, तोहरे न कवन काज परी बा बनवाई चढ़वाई के? अरे ये अम्मा, कहिए कि जब कुल टहल कई के निमकब, तब कहिए कि हमार ये तंची मुड़वा पिरात है दुल्हनिया, तंची मीज देते, तेल ठोंकी देते, गोड़वा पिरात है दुल्हनिया, तंची ठोंकी देते। और का करी माई, हमार वैसे पिरात रहत है। हम तो कहत है माई, भैया का भेज दे और हम चली आई। हाँ, जब ठंडी वंडी खत्म हो जाए तब आउब, 2-4 महीने वहीं रह के और आराम से खाबे और टहरब घूमब। ए माई, तोर बड़ी मोह लाग बा रे। अरे तो काहे परेशान होत हो बिटिया? कहत तो हई कि कुछ का टहल बूत न कीन करा, जब न मन कहे तो। हाँ, जब न करबू तो अपने उठ के करिहैं। आ का बुढ़ंचा उपवास करिहैं? आवा भला, हाथी से बिटिया बैठाए हैं। ई नाई बियाह गवन कई के उनका पठाई दिया उनके ससुरे। अनहु हमरे बिटिया के जीव का काली भाई भतार काटो। अरे छड़े खइहैं और ऊपर से दुदुवइहैं। ए माई, हमार जौन लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर रहत है, कुल चोराए चोराए अपना लगावत है माई। हमार क्रीम खत्म होइ जात है और हमका के मंगाए के दियबो नाई करत है। तो बहिनी पाहुन से नाई कहती हो, वैसे का कही उछिन गाड़ू से माई, उ खुदे माई बहिनी वाला करत है। हमार सुनबे नाई करत माई एक्को दिन। जौने उनसे उनके माई बहिनी के बारे में एक्को बात ही ना कहा, उल्टे घोंघिया के हमरे ऊपर चढ़ लइहैं। बहिनी, अच्छा एक दिन पाहुन का लइके आओ हमरे खिया, तब वही लागे हम बताई। हाँ, ऐसन दाय उपाय कइ दियबे, इतना ते कहबे, वोसे 1 इंच पाहुन ज्यादा नाई कह सकते। हाँ माई, कौन उपाय बा माई? अरे ऐसे नाहीं बताई जात उपाय सुपाय, जब तक पाहुन का लइके अउबे तब बताउब। हाँ, ना अब केहू सुन ले, इहो पूरे गाँव गोहारी हुए। अच्छा ठीक बा माई, अब हम कौनो बहाना बनाई के तब उनका लइके आइत है। हाँ ठीक बा बच्चा। अरे दादा रे दादा, बपई रे बपई, बूढ़ा का देखा बहिनी, काव काव करइया है। अरे जीजी, बूढ़ा के ऐसे ही ना देखा, बड़े काठ का है बुढ़ंचा। बहिनी, काठ का तो हइये है, मुला यस बूढ़ा करिए हम नाई जाने रहे। अहिया बहिनी, पाहुन से कहि दे कि हमका कुंभ नहाए जाए के बाटे। फूरे माई, कुंभ नहाए चलत है? हे माई, हमहू के लिया चल। अरे पगला, कुंभ सुंभ नाई जात है, वैसे ही झूठे कहती है। जब ते पाहुन से कहबे तबे पाहुन लइके अइहैं तोका। नहीं हे माई, हम तो चली आउब उनका लियाई के कौनो बहाना पट्टी कई के। मुला माई फुरे कहती, हमरा कुंभ नहाए बहुत मन कहता है। हे माई, भौजी औजी से कहि दे कि उनहू सबन चला, हमहू चला चलिए, तहू चला चल माई। हाँ, हाँ, ठीक बा, पहिले तू आवा तो वही लागे बताई। बता भौजी भैया से कहि दे। आई बड़ी भौजी भैया करे वाली। वे तार काटिन फुटही आँखी नाई देखे मंगती तोहरे सबका, और तोहरे सबके बहुत मुँह धधान रहत है। भौजी चला चले, भैया चला चले। अब चाहे जवन हुए माई, अब हुए तो भौजिन, अब रहिए तो वनही सबन, दूसर तो वही है ना माई, चाहे नीक हुए चाहे बेकार हुए, कौनो जरूरत नाई ना भौजी भैया से लगाव करे का तुमका। अरहो पुरुष, कहियो नने के मुँह से डोरा नाई टूटत कि हे अम्मा तंची बिट्टी का मंगाई ले तू, और मोहानी है, नहीं कहूँ आवे जाए के बाद कब्बहू जिंदगी में ना कह सकती। अरे भौजी के मोहानी है, भतार काटो नहीं तो। अच्छा ठीक बा माई, हम जात हई, हमारे लड़के रोवत बाटे। हाँ जा, जा दूध पियाई दे ओका।